बताओ, ई सुबहिये से उठी है, 4 बजे उठ के सबसे पहिले दुआर मुहार बहारन, कुल कमवे करीत बा सुबेरे से, गाय भैंसी के हटाएन, खवाइत पियाइत बा, और गोरू के बहरे बांधन, और ले चल के चारा पानी दीत बा। और हमरे एक जनी देवरानी है, वे अबहीं तक सोते हैं, कुल काम हमरे ही नाव लिखा बा। अबहीं बर्तन माजी ना चौका लगाई, हम तो कहन कुल काम केहे होइहैं, तो सोचे रहन कि हम कुल काम बहरे करीत बा, उठ के जल्दी से अंदर के काम कइ लीहैं। सोचे रहन चाय वाय बनाई दीहैं, हम पी लेबे और जाब सुबेरे आपन घास वास काटी लेबे, लेकिन अबहीं तक वे टांग पसारे सोते हैं। बताओ ई, आज माता जी के विदाई है, न्योता है दुइ तीन जगह, वहूँ जाए के रही। हम वही खेते में रहब तो कैसे प्रसाद खाबे और न्योता जाब खाए? पहले से तैयारी नाई बनाए रहब तो कैसे न्योता खाए जाबे, ओकर आनंद कैसे लेबे? तीन तीन चार चार डल्लू धोए के धरे है। अब कुल काम कई के जो छुट्टी पाई तबे तो जाबे भंडारवा में से पूरी सब्जी कुल लाए लाए घरा धरबे ढोए ढोए।